बड़कई जिज्जी, आज तो आलू की कचौड़ी खाए मजा आ जाई, मजा। अरे बने तो दियो, बनाई लीन जा तो फिर खावा जाए बढ़िया, मसाला वसाला, मीठी चटनी बनाई लीना, दही बनाई लीना, सब चीज डाल के खावा जाए बढ़िया। महक तो बढ़िया बढ़िया आई रही है। वहाँ दुआरे तक का मारी महर महर महकती ही कचौड़ी। सही कहे सासू अम्मा, वहाँ दुआरे तक का महर महर महकत। हाँ रे मोटकी, इतना महकत, इतना महकत कि हमारी सब सथनी बरतनी आए आए बैठ गई। कहते रहे, "बूढ़ा, तुम्हरे घर मा लागत आलू कचौड़ी बनती, हमहू खवा।" ए बूढ़ा टूढ़ा, गाँव बसा नहीं कि बूढ़ा टूढ़ा नेवता पहिले दे देती, चाहे घर भरन का कौनो चीज बात अटाए और चाहे ना अटाए। अरे गुगुट्टा ही ना का बैठी करैठी, अरे नाटी तो नाटी, दोबारा नहीं बनाई सकतू कि हाथ पर तमा पंचन के टूट गए, हाथ ग्वाल लुल्ल होई गए, कि घर का आलू चुकी गए, कि घर का ब्यासन चुकी गा, कि घर का मैदा चुकी गा, कि घर का त्याल चुकी गा। अरे हमारी सखिया बरतिया कहूँ रोज रोज थारे बैठी रहती, कब्बो कब्बो आई जाती है तो का उनका खवावे करना चाहिए? अरे अम्मा, लड़ो ना सासू अम्मा, देखो हम सबकी खातिन बनाएन, जय जनिन का तुमका बुलावे के हुआ, जय जनिन का बुलाए लियो, हमहू पंचे दोबारा बनाए लिया बे कौनो चीज ना आटी तो। अरे बुढ़ंचा, पहिले एक बार पूछ तो ले आवा करो कि घर में कतनी चीज बत्ता, कतनी सामान है, कतनी नहीं है, चाहे आटे कहू का, चाहे ना आटे। हाँ, अब नानी हमसे परमिशन लेता, हम कहू का चीज बत्ता दई पउबा, खवाई पउबा नानी होरी। जुल्फा हो, नानी हमसे परमिशन लिया का पारी हमका। हाँ? अरे सासू अम्मा, तुम चुपा रहो, जय जनी आई हुआ, तय जनिन का बैठावत जाओ। अब देखा दई था बहिन, देखा दही वही गबड़ के वही मैया बढ़िया फोरी के सबका गरम गरम बहिन खवाई था बहिन, मीठी चटनी बनान है, सबका वही दई था, इनके चक्कर में ना रहो, छोटका मंझिला उनका बुआले दियो, कम परी तो हम फिर बनाए दिया सबका। न पोरी से बुढ़ीवा दांत, देखा कतने बड़े बड़े दांत, खपच खपच। अरे हमार मोटकिन पतोहिया तो समझदार है ई घर में, यह तो समझदार है। अब कौनी तो ससुरी सब बैलट्टी है, बैलट्टी, बेही बेही के आई गए हमारे घर में। देखे रहे बूढ़ा कहूँ दांत ना निखर के बाहर आ जाए। तारीफ करे से पहले ई सोच लियावा करो कि दुई बहुरिया तुम्हारी औरो घर में बैठी हैं, उन्हन की तारीफ कब्बो कब्बो कर दीन करो, सिवाय बड़कई जिज्जिन का। तारीफ करे वाला करिहो ना तो तुम्हार पंचन के तारीफ करी जाई, करिया ठौ, जुल्फट्ठौ। हाँ? चलो मोटकी पतोहिया हम चलित है, जौन है कि बन जाए सब कुछ, नोन ओन मिर्चा चटनी फटनी जौन जौन कहत गबड़ी के ले आइस। आ प्याज डार दी, थोड़ा मूरी उरी घिस के डार दी से बढ़िया चाट कितना बनाए दी, आलुअन के कचौड़ी बढ़िया नीक लागे जौने खाए में। बैठा चला दुआरे अम्मा, बैठा चला, हम ले आए था। गाँव भरे में बुढ़ंचा, गाँव भरे का नेवता दे देती, कुछ बनत घर में। मजाल की अघाय अघाय पेट भरवा कुछ खाए लिए। बुढ़ंचा पहले नेवता दिया बैठी रहती अपनी सहेलरिन कइहाँ। अरे चुपा रहा बच्ची होरी, बूढ़ पुरनिया मनइन का खवावे से कहूँ घटे नहीं जाता है, आशीर्वाद दिया है और। अब यतनी अकिल नहीं ना मैं छोटकी मंझली होने का। दान करे से बहिनी चीज जौन है कि बाढ़त है, घटत नहीं ना। खाई लो, खाई लो कचौड़ी गरमा गरम, खाई लो, खाई लो। खाई लो, खाई लो कचौड़ी गरमा गरम, खाई लो, खाई लो। अरे यही रे कचौड़ी अपने सास का खवउबे, सास का खवउबे, हाँ सास का खवउबे। बूढ़ा का खवउबे, हाँ बूढ़ा का खवउबे। द्या है आशीर्वाद हमका भरी भरी के बूढ़ा द्या है। अरे खा लो, खाई लो कचौड़ी गरमा गरम, खाई लो, खाई लो। खाई लो, खाई लो कचौड़ी गरमा गरम, खाई लो, खाई लो। अरे मोटकी पतोहिया बनी गए हुआ तो ला यार, ये सब इंतजार करती हमारी सखिया सहेलरी। बस, बस, बनी गए अम्मा, लाई। ए, चलो भाई निकारत जाओ, देखो घरवा लगाई दी, गने नहीं बादी में गायब। सबका खवाई दीन जाए, बादी में अपना सबन खाए लीन जाई। ए बड़कई जिज्जी, एक ठई दे दी, हमारे बड़ी जोर भूख लागी, खाई ले तो फिर बुढ़ंचा उनका खवावा जाए। नहीं, नहीं, यह बात नहीं ना भाई, देखो, अब्बे कहू का ना मिली, मने कहू का ना मिली, पहले सबका खवाई दीन जाए, बूढ़ पुरनियन कइहाँ, जतनी जन का बुलाए बैठाए हुए, अरे दुआ कई जनी हुई है, अपना जौन दो तीन जनी हुई, झरखैन काकी हुई है, ऐठैनी काकी हुई है, अपनी बूढ़ा हुई है, तीन जनी हुई है, अपन खवाई दीन जाए, तीन जन का कत्ती लगी है, वही के बाद जौन है सब जनी खाई लीन जाए घर भर बैठ के। एक काम करा, हम गरम गरम बनाए देत, आ जाओ दुई जनी जौन है दे आओ जाए अपन निखार निखारी। अच्छा ठीक है बड़कई जिज्जी, जब कहत हुआ है तो लाओ दे आई जाए, फिर हमहू पंचन के बाद में खवाए अच्छे से। अरे हाँ, अपने पंचन खातिन फिर बनी रही, जा दे आ जाए। अरे अल्लाह यार, ये मोटकी पतोहिया। ई बुढ़ंचा और उखड़ी परी है, जब तक पाई है ना। चलो, चलो, बैठ के दे आई, चलो, दो तीन थरिया में निकाल लियो, प्लेटन में यहाँ दे आई, चलो, तीनों जनन का। अरे बहिनी, तुम्हार पतोहिया कतनी द्यार माई के चौड़ी चौड़ी लइके भूख लागे, खवाओ पियाओ, चली घर का, हमारी पतोहिया इंतजार करत होई। अरे नाही हो टोकनी के अम्मा, अउते होई, हम आवाज तो लगान दो तीन बार घुराई दिन, अउती होई है कचौड़ी लइके। हाँ बहिनी, जल्दी मंगा, भूख लागी अब। इनकी कचौड़ी के चक्कर में तो अपने घर में खाना नहीं खायन। हमार पतोहिया बार बार कहत रही, "खाइ ली अम्मा त जाओ, खाइ ली अम्मा त जाओ," मगर हम कहे, "नाही, बनवरीवा का घर में कचौड़ी बनती हुए खावो जाए।" पता कहि के कतनी बहुरिया मा बड़ी सेवा करत, हमका सब पता है। अपनी अपनी बहुरिया के बड़ी बड़ाई करे आई। ऐसी बात नहीं, पतोहिया हमारी बड़ी नीकी, तीन की तीनी, बड़ी लाखों में एक, करोड़ों में एक है। देखे अबे, तीनी की तीनी अइहैं अबे कचौड़ी लइ ले। बहुत अच्छी पतोहिया हमारी मिली है, सबसे अच्छी पूरे गांव भर मा। वतनी बढ़िया तो तुम्हरी पंचन के पतोहिया ना पूछती खवौती हुइहैं। जौन मन कहा था, जौन बनाए डरती तुरंत। अरे अस न कहा बनवारी की अम्मा, पतोहिया हमारी खराब नहीं न। जौन मन कहा था, जौन हमारी पतोहिया बनौती, जौन मन कहि दई, खाली आर्डर फरमावे काम रहत। अपनी अपनी पतोहियन के सबे मनई बड़ाई करत है। जब मनई जौन आँखिन से देखे वही त जाने। आज पता चलिन जाई तुम्हारी पतोहिया कतनी नीकी है। मने तुम्हार मतलब का है ढक्कन की अम्मा, हमार पतोहिया नहीं नीकी? वो तो देखिन लिहा बा कत्ती सेवा सत्कार करिहैं। अरे तो जल्दी बोलाओ, इंतजार का करवाऊ तू? अत्ती देर से बैठी अगोरी तह, जल्दी आवे, हाली आवे। अरे लया रे मोटकी पतोहिया, लया कचौड़ी, काकी होरी इंतजार करती हैं रे। बस अबहिन लौतिये हुइहैं। अरे ई का हम देखी त मझिलाई जीजी, जौन तुम देखतू अहै हमहू देखी त का? हाँ रे छोटकी, जौन तू देखस वहै हमहू देखी त। मने हम पंचा त तीन जनन खातिन पकौड़ी कचौड़ी लावा गवा कि तीन ठई काकी हुइहैं, चला दे आए चला। हियाँ त तीन नहीं छह जनी कुल बैठी रे, पूरे गाँव का नेवता दे दिहिनी तब। ले आवा, आई गई हमारी पतोहिया। अरे ऐसी कचौड़ी ऐसी दिया आवा, आओ। हले खात जाओ सब जनी। अरे ई का बनवारी के अम्मा, हम तो हईनी छह जनी, पकौड़ी कचौड़ी के टठिया तो दुई ठई आई है, एक टठिया तो एक जनी ने भरे का है। अरे पतोहिया, अरे छोटकी मंझली होरी, अरे तोय काकी तीन नहीं छह जनी है रे, दुई नहीं। तू तो दुई टठिया लाई है, अबे चार टठिया और लइके आओ। ए काकी होरी, ए बूढ़ा टूढ़ा होरी, ठूसा का ठूस लिए दुई टठिया, नहीं यौ ना मिली है बहन, बनावा मेहनत नहीं लागत जैसे। मने हियाँ बनाए बनाए हमारी जिज्जी हम पंचा मरी जाए, इनका पंचन का दुई टठिया में पूरा न होई। द्याखा के टिर्रही टिर्रही बुढ़ंचा होरी, पता सुट्टी, और खइहैं एक एक टठिया भर भर के कचौड़ी। हाँ? ये ई का बनवारी के अम्मा, तुम हमार बेइज्जती करावे खातिर बोलाए के आई हो कि हमका पंचन का खवावे खातिर? देख ली ना, जान ली ना, तुम्हारी पतोहिया कतनी, कतनी जलनखोर, कतनी हरामखोर, कतनी, कतनी नसनी है। अरे अब कई तो सरासर बेइज्जती मोहन पा कर दिहेनी। हाँ तो खाइ लिया, पानी वानी ना मिली, अपने घर मा पानी सानी पिया जाए, अउ टठिया वठियन मा ना मिली। दुई दुई ठे कचौड़ी, तीन तीन ठे यहीं बाटी बराए खाइ लिया। हमहू पंचे घर भरियन कि तुमहिन पंचन खवावे खातिर हियाँ नेवता दे दे बैठी हैं, जैसे यहाँ भंडारा रचा हमारे घर मा भंडारा, आया बैठी गई अपनी अपनी पतोहियन से बनवाए बनवाए खावा कर सब जनी। हाँ? चलो रे, चला जा, हमहू पंचे खावा जा, नहीं तो फिर ये पंचे मांग मांग खाई डरिहैं, तो हमका पंचन का कुछ बचबे ना करी। चला तो मंझली जीजी, चला, इनका पंचन का खाई दे बढ़ाई। अपनी पतोहियन से नहीं बनवाए खाई सकती, यहीं हमसे पंचन से यहाँ बनवाए बनवाए खाई। अरे बाप रे बाप, ये तो अस बेइज्जती करी छोटकी की। अब का कहिहैं हमरी सखिया सहेलरी, अब तो बाद में यहाँ ताना मारी मारी हमका मार डरिहैं। ई ससुरी घुघुटाही कबो न सुधरी कबो। का हो बनवारी के अम्मा, कर दिहा बेइज्जती, कराए दिहा बेइज्जती अपनी पतोहियन से। खा लिया, भर लिया कचौड़ी, हमहू पंचे न खाबे का? हम कचौड़िन के तुम्हारी तरसी है न का? कि तुम्हारे पतोहियन के हाथे का बनाई तरसी हवे ना? जाओ, खा लिया, भर लिया। तुम्हारी पतोहिया के अनोखे का पतोहिया रही ना, बड़े गुणगान गौतू रही अपनी पतोहियन का। देख ली ना बनवारी की अम्मा, कतनी तुम्हारी गुणगान पतोहिया, बड़े गुणगान वतनी दिया से गौतू रहे अपनी पतोहियन के। करवाई दी हमार पंचे के बेइज्जती करवावे खातिर बुलाए रहे। चलो, केउ न खाए कचौड़ी पकौड़ी, केउ तरसा थोड़ा इनकी कचौड़ी पकौड़िन का। अरे नाही, ऐसा ना कहा जाओ सब जनी, हमार मोटकी पतोहिया बहुत नीक है। यहाँ छोटकी वाली थोड़ा तेज तर्रार, का करी, माफ कर दिया हमें। छोटकी पतोहिया की तरफ से हम माफी मांगी थे। थोड़ा जौन है कि लड़कई बुद्धि है, का लड़कई बुद्धि? लड़कई बुद्धि काहे है? दो दो तीन तीन लड़का का महतारी होइगा, लड़कई बुद्धि तुम्हार पतोहिया है। हाँ, सुन लिया बनवारी के अम्मा, आज के बाद ही बुलायो ना हमका पंचन कइहाँ। और टिकिर टिकिर पूरे गाँव भरे में नाच नाच नचनी गुणगान गावा करते अपनी पतोहियन का। चलो चलो, यहाँ केउ ना इनके घरे केउ कचौड़ी पकौड़ी इनके तरसे थोड़े। उठा जाओ सब जनी, चला जाओ। आज के बाद इनके घरे केउ खाए वाए नहीं कुछ। आज तई के घुघुटाही के हम अच्छे से खबर लई। हाँ, मारी से बेइज्जती करा के रखी दिहे से।